अरे, अइबू? अरे का छोटकी, हम तो तहीं का गोरत रहली। अरे चल, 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 झट चला, बहुत लेट होइ गइल। हाँ, चल, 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 तनी घास कइ लेवल जाता, चल, चल दू। का करत रहलू घरवा में? अरे खात रहली, तहीं का गोरत रहली है, हमका छोटकी आवत ही ना हुआ। कब से हम घरे अगोरत हिला, तू यहाँ अगोरत हऊ, ऐसे होई त कैसे घास होई? चल, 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 चल। चला। चल। ओहो यार अरुण भैया। का यार? एक समय रहा सरवा पटीदारन का आलू नाय बचत रहा। हौ कि ना? अरे यार, अरे चला हो दीदी, आवा चली। सरवा खोद खोद हमने भूज चला जल्दी जल्दी घास कर लेवल जाए यार, भाई हम फटाफट। सरगवा धरे है। हाँ, नहीं, और बहुत लेट चौक चौक जवन है। ओहो यार अरुण भैया। ई भौजाई दोनों कहाँ जात हैं यार एकदम? लेकिन तोसे बतावत ही जौन अगवा अगवा गई है ना, नंबर 1 का बा। हाँ। और सुनी तो चलबो करत है। अरे तू चल, उ तो चलबई करे। अरे डोले के ना कहत है। हाँ। देवरन से बहुत जल्दी फंसत है। अरे तो ले भौजाई देवरन के तो फंसबई करत है, और कैसे फंसत? ना पतिया चला वहाँ देखा फंसाई दिखावत है। चला वो देली देखी केहर जात है नन्हे यार। वो खेते को चलते ना। अरे वो सरसोईया वाले खेतवा में जात है। घास काटे गईनी रे दीदिया, घर के पिछवा रे, परधनवा के नहर में, त ओही मुखिया के नहर में, त चोरवा टांग ले गइल। लेकिन एक चीज बा भैया, गाना जवन गावत हो ना, एकदम लहरेदार गावत हो। अरे एकदम की लागत एकदम जीभी से पानी तोर चुअत है। ला आवा हे दीदी, यही में ओल्हल जाए हो। यही में ओल्हबू? चला ओल्ह जा। आवा। हे, हे, सुना, का जाने एमे झटका उटका ना लाग होए। अरे अब झटका लागल है तो हरियन थोड़ा लगल है, यही चला पहले बजे घास दूठे गोरुन के। हाँ हो। हाँ। का हो भौजाई, कैसन का निहुर के देखत हऊ? अरे झटका लगा, झटके न जाए गिरबू चट देना, चटनी बन जाए तोहार। अरे इतना ना झटका, सामान वामान कुल गायब हो जाए। सुन्न हो जाए। वह सुन्न हो जाए। हाथ गोड़। हाथ गोड़। का रे मुँह फुकौनन, तोनने कहाँ से आ गइला रे? अरे आ गया, वह बताओ बिदा, तब तक तो निपुर गया तू। भाई बचावे बिदा आए हैं हमने। कहो अरे छोटकी, कबहुँ ना आवत रहना, आज कैसन आइ गइन रे दूनो मिला? इन्हने एकदम छिनरे लागत हन, दू के दूनो। ए यार, भलाई करा सरवा यार, बुराई होइ जाती तो। तब देख ला, देख ला। वा टक टक बोलत। ए भौजी हो, ए भौजी, अच्छा ई बताओ, कहियो हमने तोरे साथे छेड़खानी करे है? हमरे साथे? हाँ। कबो तो ना कइले रहना दीदी। तब कैसे कह दू तू छिनरा हई हमने? अब हमरे तो कुछ समझ में ना आवत तो। और एक बात, इनके विश्वास ना हो ना, एक दइयों के उंगली छुई देखा। ना, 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 ना। हाँ। छुआ से पहले भौजी एकदम हमें जानो ना, दे दे तब जानो छुआ। लिखित, लिखित दे दे कि हमने ना मारे, ना तोरे साथे ही हमने पर आज चला जाब जेल में। हाँ, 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 सही कहत है, सही कहत है। और का कहे? हाँ, सही कहत है, सही कहत है। आइ गए हन मुँह फुकौनू लगा नहीं आ जाओ ना, सही कहत है। ए बब्बा, ए, आवता, अब आज लोगन के बताई। ले अरे, आवा। इतना ही लिपस्टिक लगाए हो तो देख के तो मन भटकबई करे तो। देखा तो। का चिल्लात है रे? ए बब्बा, देखा ये हमने घास करे आए ना, ये पीछे पीछे आए हैं, ये दोनों मिला। अरे बच्ची, हाँ। कैसे तू सब यहाँ भटक गया बच्ची तोहनी? अरे जौनो दादा यहाँ रहे, जात रहे हमने, हाँ। ये सब घास छोला जात रहे, वो झटका लगा हम समझ ले एकदम चफने वाली रहीन, कैसे हमने आए हैं गप से। हमने। अरे रे रे, ना है, बहुत सही करे, लेकिन एक नंबर पतोह है। देखा, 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 ऐसा लिपस्टिक लगाइबू जवन का बुढ़ऊ का बुढ़वा ना मन भटक गया, बतावा, अरे। कहो तो हाँ बब्बा, काली तोरे लाज ना लगत है, मुँह फुकौनू। तोहरे ना लाज लगत है, झगुआ लिपस्टिक लगाए घूमत हो। बब्बा काहे कहा तू भतार कहा? अरे हे, के है भाई तू सब? इतना ऊपर जिन ले जो रे, काहे यार? केकरे घरे खाए बच्ची तू? अरे मुँह फुकौना, तोरे लाज ना लगत है? आय, उ बुढ़ऊ है नु हमार भतार बनी है। ए भौजी, ओ ना छोड़ा, हमें बनावा। ए, एक काम कर, ए, ले, चुप रहे। बन गई ले। ए, निकल, भाग। ले। और से हम का तनी मजाक कर दे, तू सब सोचे थे बब्बा उहिम खाए। निकल। ए, निकल। भगावा नहीं के, भगावा जल्दी। करे, करे, बच्ची तै। हाँ? हाँ? अरे राजा के। अरे बच्ची, उ तो बहुत शिक्षित आदमी, कैसे अरे बच्ची लौंडिया राजा है? आदमी रहे न। अच्छा, तब तो तब तो नहीं सबके बचावे हला, यहाँ टक टक करत है। अच्छा, अच्छा, चल, अब कौनो दिक्कत ना बना। ए बुढ़ऊ, दिक्कत जवन ना होए वाला रहा ना, उहे दिक्कत भयल है। अब तोहे हम छोड़ब ना। मारा दीदी। अरे, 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 अरे। मुँह फुकौनू नहीं तो झटका ज्यादा नहीं झटका देत है हो। हाँ, हाँ, हाँ। झटका ज्यादा बचा लिया तो, जा, जा। भाग जाए नहीं तो ना बताई। हे दीदी, अब घास उस ना करब, आज के बाद हम घास करे अइबो ना करब। अरे, घास ना करे, चला। चला।